ठीक है, और का। अब अम्मा से हमरे बतवाओ, जौन अम्मा हमार कहिहैं तौने होई, हम का अपने मन से बताई दी? केकर फोन होए बहिनी, केहसे बात करत हो? अरे अम्मा, तहार दामाद होए, लियो बतवाई लियो। का करे हमरे खियाँ फोन किहिनी, कौनो जरूरी है? जैसे मार के खेदिनी तुहका, वही मेर कह रहे हैं। दहिजरक पुतौ, उनका कह दो फोन रख दिए, ना उनको एक करनिया हम बनाए देबै। चुपचाप फोन रख दियो, बातें ना करब हम उनसे, उनसे हम बात करब? बहिनी, तुहसे हम एक बाजी कह दिहन कि वहसे दहिजरक पूते से बात ना करो, तब काहे तू बात करत हो? तू दिना भुलाई गई हो, तुहें मार के भगाए दीसी अपने घर से नी, तू ओका फिर से बात करत हो, फिर से रिश्ता जोड़त हो। अरे अम्मा, हम नाई किहन ना फोनवा, वही लंगे से फोनवा आवा रहा, कहिन ना कि दे दो अम्मा से बतवाई ले, हाल चाल ले ली। कहत हैं कि अपने गलती का हमें माफी दे दियो, आओ हमरे घरे चली आओ, हमारे आई थन, तो वही बात उनसे कहीं ना बतिया करे कहीं हैं। वही दहिजरक पुतौ, उनसे हमके घरे पठइबे, गाय खाना के घरे पठइबे हम? हमरे बिटिया के हम मार के खेद दीनी, फ्री के नौकर लेके गया है, घर भर हुकुम चलाए रहे हमरे बिटिया पे, यहाँ ई ले आओ रे, ऊ ले आओ रे, जाना पड़ता कि फ्री के नौकर हुए हमारे बिटिया। और फिर अतना करता रही, और फिर सभे मार के घर भर खेद के बहाए दीनी, जाओ अपने नैहरे। तब जब नैहरे चली आई हुई, तब का करे खोज खबर लिहिनी? आज 6 महीने दिन बीत गवा, एक्को दिन हमरे महारा का आए आने, एक्को दिन कहिन कि हमसे गलती होई गवा है। आज वो चेताने हैं, बड़ा मेहरारू वाला है। अरे जब को हमरे दरवाजे चला आए ना, तो उन्हें भंगी बनाए, भंगी। अरे अम्मा, अब जौन होई गवा तौन होई जाए दियो। जीवन वही घर से कटे क है, जब शादी ब्याह होई गवा तब अब वही घर से जीवन कटे क है। अब जब वो कहत है कि हमें अपने गलती का एहसास है, अपने गलती की क्षमा मांगत है, कहत है कि हम आने आई, हमरे घरे आओ, तो अम्मा माफ कर दियो, पठाई दियो, जाई हमरे को घरा बिलात होई। तू भतार काटो नहीं कि तू घरे जाए तैयार ही हो। ए हाँ देखो, हम मामला दाल करे वाली हन, ये घरे जाए वाली ही। तू दिना भुलाई गई हो, तुहें मार के खेद दीस रहा हरामजादा नहीं के। अरे तू ही नीक रहती हो, तो वो दहिजरा पूत नहीं के, नदिया गाड़ा नहीं के तुहें मार पावत। अरे तोहरे ऊपर हुकुम चलाए पावत? अरे तू हुकुम चलौती हो तू, और जहाँ कहती हो जहाँ वो मूतत खड़ा तू। लेकिन तू अपने मन के ही हो, हमार बात एक्को नहीं मानत हो। हम जतना कहब तू एकदम से नाही सुनत हो, कुछ नाही सुनत हो तू। जवन मना हुए तवन करो, और जब अब से मार के खेदिस तो हमरे घरे आयो ना, जाओ कहूँ नदी नारम बूड़ भराई मरी जाए, लेकिन हमरे दरवाजे आयो ना, जो कहूँ चली जाए तो बिना हमरे इजाजत के जो कहूँ चली गई तो। अरे अम्मा, जब हुआँ से रिसियाई कइबे कि है ना, तब हियों से रिसियाई जाबे, तो हम कहाँ जाबे फिर? अब तो जौन तू कहबो तौने होई, हम नाई जाबा और का। हाँ, तुहका वही घरे नाई जाए क है, और ना वकर दहिजरे के पूते के फोन उठावे क है, ना तुहका बात करे क है, एका जान लिहो, हम तुहें बात करत देखी ना। अब जो कहूँ बात करत देख लिहन, तो वही दिन तुहें घर से खेद दियाबे, एका जान लिहो तू। अब ना वकरे दहिजरे के पूते खियाँ जाए क है। हाँ, वो बहुत कचुआए डारिस हम्मे। वो चलनी में पानी पियाइस दादा। हमरे बिटिया के यहाँ, हमरे एकलौती बिटिया रही, हमरे बिटिया के यहाँ लेके नौकर बनाए रहा है। आ हमार बिटिया सब काम करबो करे, फिर भी ऊपर से नी मारे गरियावे। आ वो जौन धुसकवा वकर महतरिया ही, अरे वो तो और चनागत फुटत ही, और रुकी रहे मैं, हमरे पाले परी, उनके नकुनक बोले चना चबवाई बेका जान लिहे मैं। उनके दहिजरक पुतोहू के एक ठो भौजाई ही, तवन उ भौजाई ये एक काम कर लिए, तो चार रजाई ओढ़ के ओल जाए कि हमरे 10 डिग्री बुखार चढ़ी आवे, एक काम करे पइहें। और हमरे बिटिया सब काम करावत रही, एक ठो काम करत नाई रही। एक ठो उनके बहिन ही, जान पड़त है कि जहाँ बहिनिया के बियाह करिहैं, तहाँ नौकर चाकर लइके हियाँ से पठइहैं। एक ठो काम करे नाई देते अपने बहिन के यहाँ। अब अपना नदिया गाड़ा है हरामी नहीं के। हरदम हमरे बिटिया के लुलुआए रही, "ई ले आओ रे, ऊ ले आओ रे, ई ले आओ रे, ई करा, ऊ करा, ऊ बनाओ, ऊ बनाओ।" दुनिया काम करत है हमरे बिटिया से नी, ऊपर से नी मारे गरियावे। अतना नीक हमार बिटिया, अतना सुंदर गाजर घत निकरी रही, हुआँ गए एकदम से झुराए ग खोइटा होई गए हमार बिटिया। जाओ बिटिया तू घर मा और खाना पानी खाओ, टेंशन यक्को दाना ना किहो, हम अभी जिंदा हैं। उन्हें तो जवन दशा करब ना कि उनके मुँह के बले आस गिरी, यका जान लिहैं। वो अइहैं ही हमरे गोड़े गिरिहैं, यका मैं जान लिहैं, हमें का जानी नहा, हम यस तस मेहरारू हुई। अरे हम जवन खेल खेलब उनके साथे कि कब्बो वह सपना में न देखिन हुइहैं। वह हमरे बिटिया के जतने मारिन ही, उतने हमरे अंदर से खून खौलत है, एका जान लिहो। खून हमार वही दिन ठंडा हुई, जहिया उन्हें अपने द्वारा बेइज्जत करके खेदब, वही दिन हमरे जीव का ठंडक मिली। अम्मा हमार बड़ी जिद्दी ही, हम का करी, बड़ी परेशानी है। ना हम कही दिहन, न कहे हुए कौनो बात ससुरार के तौ नीक रहल। जब कही दिहन कौनो बात तो हमार अम्मा वही बात लिहा पकड़े ही, नाई पठवत ही। अब हमरे घरे कुल बिलात हुए काम धंधा, हमार मरसेधु फोन करत है, बतियो नाई करे देती अम्मा हमार, रोक लगाए ही कि बतियो ना करो। का करी बहिनी, पीठो जरे पेटो जरे, केकर सुनी केकर ना सुनी। अरे महतारी जब ना सुनी तो नैहरे से जाई, और मर्दे के ना सुनी तो ससुरे से जाई। बताओ हम कहाँ जाई? अरे गलती होइ गवा, जौन ससुरे के हम गलती बताई दिहन इनसे, कहे के ना चाही नैहरे मइहाँ, लेकिन हमसे बहुत बड़ा गलती होइ गवा। दहिजरक पुतऊ नहीं के फोन करिहैं चुप्पे चुप, हमरे बिटिया से बतवाइहैं, मार के खेद दिहनी तब नाई जानिन न। अरे हम का करी, वही घरे हम बियाह नाई करबे रहेन, लेकिन अब का करी, हम तो बाझ गएन। हमार मौसी जे एक जनी रही, उन्हीं कराए दिहिन कि नीक है घर लड़का, सब नीक खेती पाती है, उन्हीं कहे कह देने हम वही घरे बियाह न करतेन। अरे उ सास ओकर महतारी जवन ही बड़ी टियान ही, बड़ी ऐठुआर ही, एक्को मिनट के बैठे नाई देती टोला मोहल्ला में कि कोई घरे बैठे। अतना तो हरामिन ही। अरे कोई के चूल्हे आग मांगे नाई दियत ही, बड़ी बेकार ही। लेकिन हम तो कुल बदियन जब बियाह होई गए हमरे बिटिया तब हम जान पाएन। त हम कहन चलो अब निभाई दियो कौनो मेर के, लेकिन हमरे बिटिया के मार के खेद दिहिन, कहिन जाओ अपने नैहरे। हमार बिटिया वही अक्के कपड़ा मइहाँ रोवते चली आए, हमार कितना बेइज्जती भवा। बताओ ये दामाद हुए, जब कहूँ हमरे मुहारक चले आए तो उन्हें बेइज्जत कइके तब छोड़ब हम। वे का जानी नहर उन्हें जवन मेर खेदब कि उन्हें भागत ना बनी। अम्मा, पाए लागी। तू आइ गयो हमरे घरे, आइ गयो, तोहर इंतजार रहा। तू का तो हमार आशीर्वाद दिए मनई नहीं कहत है, जवन मेर तू मनई है, तू हमार दामाद हुआ। बताओ, हमरे बिटिया के तू मार के खेद दिया, तू हमार दामाद हुआ, तुम्हें दामाद कहत हमरे शर्म लागत है। अरे अम्मा, गुस्सा थूक दियो, अब रहाई दियो, अपने गलती के हमें एहसास होत है। अम्मा, हम तुहसे पैलगी किहन तो हमें कुछ आशीर्वादो नाई दिहू, ऊपर से नहीं दू टेढ़ो सुनायू। आशीर्वाद दिए वाला कुछ राखे हो कि तुम्हें आशीर्वादवा दइन दी? मने तुम्हें आशीर्वाद दे लायक गया हो? हमरे बिटिया काहे मारे हो? और जौन तोहार महतरिया ही धुसकवा मोटकनी, एक एक थरिया खाए की हेरत ही, हमरे बिटिया से सब काम करावत ही, यक्को काम अपना नाई करत ही, चौतरा कत बैठी रहत ही, हरामजादी नहीं के। जो कहूँ हमरे सामने पड़ गई ना, तो उनके झोंटवा पकड़ नोच नोच के मारब, एका जान लिहो हम। हम बड़ी बेकार मनई हन, हमें का जानी ना, उनसे हम नकुनस चना चबुआएब। वही जन बर्रे खा बनी ही, उन्हें बताएब हम, हमरे सामने तो आवे में। और तू बड़े तुर्रम खा बने हो, हमरे बिटिया काहे मार के भगाया हो, फिर हमरे दरवाजे काहे आए हो तू? अरे अम्मा, जौन होइगा तौन होई जाए दियो, अपने बिटियो के बोलाओ, तनी बातचीत करी, और पठाई दियो अम्मा, लई जाई। अब जौन होए के रहा तौन होई गवा, पठाई दियो। और घरे धान वान कटत है, कोई कटैया नाई है, रहिहैं तो खाना पानी करिहैं, खेतो पात देख लिहैं, धानो पास हैं देख लिहैं, कुलिहैं। अकेले अम्मा हमार का करें, हमार भौजी खेते में रहत ही, अम्मा हमार गोरू धान देखत ही, खाए के पानी बनवैया कोई नाई रहत है। तो ऐसन करो अम्मा, पठाई दियो, आन है आना है, पठाई दियो, ले जाई हम। हम तोहरे खिया अपन बिटिया पठइबे, जाए हमार बिटिया धान काटे आए। जब कटिया गोरी नहीं आवा तब तू हेरे आयो है। 6 महीना होइगा, अभी तक कहाँ रहे? अभी तक नाई हेरे आयो रहा। जब कौनो काम नाई रहा तब नाई हेरे, बनाए खाए लिहन तोहार महतारी, तोहार भौजाई बही मिलके। और जब अब खेते काम आवा तब आए हो आने, अभी तक नाई आई पाए रहा आने। अब हमार बिटिया चले तोहर सबका घर बरका बनावे खवावे और गोबर पानी करे, धन पस देखे, खेत बाड़ी देखे आए। और जब काट दाए के धई जाए, बस फिर मार के खेद दियो हमरे बिटिया कहिया। अरे अम्मा, तोहार बिटिया यक्को बाती के तारा नाई दियत ही। हमार अम्मा जो कौनो बात बोल दिए एक बात, तो तोहार बिटिया 100 जवाब दियत ही। हमार भौजी जो कौनो चीज कह दिए, तो 2 दिन पानी पी पी गरियाई। हमार जो बहिन कुछ तनी भर बोल दिए, तो उनसे तो 2 महीना बात ही नहीं करी। अब और काऊ कही हम? हमार तो जवन दशा करत ही कि हम ही जाने तन अब हम केहसे कहई जाई। अपने बिटियो के तू नाई डांटत गासत हिउ कि बहिनी दुई बात सबर कइके ससुरे रहा जात है, और हमें सबका बोलत हिउ, बिटियन के यहाँ तनी डांटो गासो, गोहरा अपने बिटिया कहाँ है, पुछाई दी हम। हमार बिटिया तोहरे सामने ना आई, तोहार चेहरा देखे ना आई हमार बिटिया। और तू अब चुपचाप इज्जत संभाल के चले जाओ यहाँ से, बस अतना ही खैरियत है तोहरे लिए, हमरे दरवाजे से चले जाओ तो। अरे अम्मा, यही मेर ना भगाओ, यही मेर नाई भगावा जात है। गोहराओ अपने बिटिया के यहाँ, तनी बातचीत करी, हम आने आयन है, काहे यही मेर के भगावत हू? हम तोहरे खिया कह दिहन कि अपन बिटिया नाई पठाइब, तो हम नाई पठाइब तोहरे खिया अपन बिटिया। और जाओ तो दूसर बियाह कई लियो, देखी तो कौने बियाह करत हो, कितना नौकराइन लेके आओ, सब करत है तोहरे घर के काम। जितना हमार बिटिया काम धंधा करे सी, तोहरे खिया कोई कई ना पइहैं। जाओ तोहार बियाह शादी आवे तो कई लियो, हमरे बिटिया में ना बाजो, हमार बिटिया तोहरे घरे नाई जाई। अरे अम्मा, अपने बिटिया के हम गोहराए पूछो ही कि हम दूसर बियाह करी तोहरे बिटिया नाई जाई, कम से कम पूछ तो ली तोहरे बिटिया से नी। निकाल के दाय कहे कि हमसे नाई पूछन दूसर बियाह कई लिहिन। दहिजरक पुतऊ नहीं के, तू गरिये हमरे मुँह सुनत हो, तू दामाद हुओ हमार। चुपचाप चला जाओ, हमार बिटिया तोहरे खिया नाई जाई, हम बताए देने कि तोहरे खिया नाई जाई, न तुहसे फोन पर बात करी, न हमरे घरे तू कब्बो आओ दरवाजे, और न तू फोन किहाओ। जाओ तू दूसर बियाह कई लियो, हम अपने बिटिया दूसर बियाह कई लियो, तू हमरे बिटिया में ना बाजो। ठीक है अम्मा, जब तू कहत ही दूसर बियाह कई लियो तो हम कई लेब दूसर बियाह, जाओ। ए, ज्यादा तेज आवाज में बोले कोशिश ना किहो, नहीं उठाए चप्पलवा ना, मैं गोड़वा से मुड़वा काट के धई दे तोहार। हम नहीं सोचब कि तू हमार दामाद हो। दामाद रहे हो तब रहे हो, अब दामाद नाई हो। अब तो तुम्हें वो मार मारब ना कि भागत ना बने। चुपचाप अपने घरे चले जाओ इज्जत संभाल के, बस अतने में तोहार खैरियत है, नहीं अब्बे पीट देब तुम्हें हम। चली भैया, नहीं कहूँ ससुरार हुए, कहूँ यक्को तमाचा मार गए तो हमार बड़ी बेइज्जती हुई। चली भागी अपने घरे, ये अपन बिटिया राखे रहे। अरे गुड़िया, ए गुड़िया, हियाँ आवो। का हो अम्मा, का करे गोहरावत? अरे बहिनी, कहित है, अरे ओकर कोनो फोन उन तो नाई आवा रहा? नाही अम्मा, हम फोनवे नाई उठाएन है, तू कहे रहा कि ना बतवाओ तो हम नाई बतवाएन है। हाँ, वहसे दहिजरा पूते से बात ना किहो, अब्बे आवा रहा, अब्बे खेते ने भाग के गवा है। के आवा रहा है अम्मा, हमें नाई बतायु। अरे वो है बहिनी, तोहार मर्दा आवा रहा है, और का? का तुम्हें बताई, जब तुम्हें जाही नाई देबे, पठेबे नहीं का, तो तुम्हें का बताई? कहत रहा कि गोहराई दियो अपने बिटिया के, हम गुड़िया से नहीं मिलली तब जाई। तो हम कहे ना, हमार बिटिया तुहसे ना मिली। हम कहे नहीं जाओ दूसरी के दूसर बियाह शादी कर लियो तू, हम अपने बिटिया के ना पठेबे। अरे अम्मा बतौते तो हम तहे मिल लेतन, हाल चाल होइ जात। आखिर अम्मा जिंदगिया वही घस कटी, तो काहे इतना दुश्मनाई लेती हो, काहे भगाई दियो अम्मा? तू फिर वही बात कही कि वही घर से जिंदगी कटी। जब तुहका हम कहे दिहन वही घरे नाई पठेबे, तू काहे परेशान हो? तोहार हम दुनिया में ब्याह शादी कर देब, ओकरे घरे ना पठेबे हम। एका जाने लिहो तू, अब ना तुहसे ओके बात करे खाए। अरे अम्मा, बियाह मिला करम के सोच, उड़रा मिला आँखी के देख। वे हमार बियाह हुए, चाहे नीक है चाहे बेकार है, हमें उन्हीं घर से जीवन काटे के है अम्मा। हम अंते और कहूँ बियाह शादी ना करब, चाहे हम अतना जिंदगी वैसे ही काट डारब। हाँ, तो तुम्हें वैसे ही काट डारे के, लेकिन ओकरे घरे पठाइब ना, पठाइब तो एक शर्त पर पठाइब, जब तक वही घर भर आए के हमरे गोड़े ना गिरे, तब तक हम पठाइबे ना आए। अम्मा हो, बिटिया तू करे ही तो वही लड़का होई के तोहरे गोड़े गिरे ही हैं, चाहे जितना गलती करे रही हैं लड़के वाले, लेकिन बिटिया वाले के गलती पे यहाँ गोड़े ना गिरी हैं, गोड़े वही ना गिरी हैं अम्मा। और तुम्हें ई नाई कहे चाहिए कि जाओ बियाह शादी कर लियो, अब गुस्सा में जाए कई लिए तब हम का करवे? अरे बहिनी, वे बियाह शादी कैसे कैलिया है? उन्हें डरवाई थन। अब जब डरइहैं ना, तो मैं कैसे करिहैं? डरइहैं यही मेर के ना कि तुम्हें एकदम से ले जइहैं, बेड पर बैठाए रहिहैं, खाना, पानी, चाय, पानी सब वे पूछ पूछ दिया है। वो यही मेर के डरइहैं, उन्हें हम डरवाए थन और वो बियाह शादी कर पइहैं। बियाह शादी कैलिया है तो उन्हें जिंदगी रहाई दियब हम। कोर्ट कचहरी ना है, कोर्ट कचहरी करब कि उन्हें हम रहाई दियब हैं दुनिया में यहाँ। तू टेंशन ना करो। अरे बड़की जिज्जी, काव तोहरे घरा कुल हल्ला गुहार मचा है? अरे का हो ललका, कुछो ना, ये हल्ला गुहार मचा रहे, उन्हीं दामाद हमरे आए रहे, गए हैं, और का हल्ला गुहार मचा है। अरे तब जिज्जी तुरंते तोहार दामाद आए, तुरंते चला गए, ई का बात है? अरे बात का है बहिनी, जब जनते ही हो कि 6 महीना होइ गए बिटिया के हमरे मार के खेद दी है, तो उनके घरे हम पठाई पइबे? हम ना उनके घरे पठइबे, जौन करे के होई तौन कइ ले, अपने बिटिया के हम राखे रहबे, हम ना पठइबे। आई जाओ जिज्जी, पठाई दिए चाही, आखिर में जिंदगी वही घर से कटे के रहा, बियाह हुए तो वही घरे पठाई दिए चाही। वही जहाँ चार बर्तन नहात है, वहाँ खटपट जरूरे हुअत है। तब यही में ना करो कि बिटिया घरे छोड़ाई दियो। अरे नाही ललका, घर थोड़े हम छोड़ाइत हन, उन्हें डरवाइत हन, उन्हें अपने बस मा करबे, तब हम उनके घरे अपन बिटिया पठइबे, अतना जल्दी ना पठइबे। उन्हों का जनिहैं कि हमें कोई मिला रहा रिश्तेदार, एक पाए उन्हें डरवाइत हन। खेदे ने भाग के गए हैं, फिर चार रोज बाद अइबे करिहैं, गरज होई तो। अच्छा बहिनी, तू जाओ अपन घर मा खाना पानी खाओ, हम जाई तनी खेते देखे, खेत बारी तो तब आई हम। ठीक है अम्मा, जाओ टहरे खेते वेते, हम जाई तो खाए पिए। अरे काकी, का करी अम्मा, हमार बहू तू ही एक्के बात लिहा पकड़े बैठी ही, नाई पठावत ही हमें। आए रहे हमरे मरसेधु आने, तो हमें मिलहू नाई दीन, जानी नाई पाएन हम। आए के जाने का अम्मा हमार उन्हें क्या ना काव कहे सुन के भगाई दीन घर ही से नी। काव बताई, बहुत हमार जियरा घबरात है, हम का करी? अरे उहू रिसियाए का है भाई, यहू रिसियाई जाई तो हम कहाँ जाई? एक पाए अम्मा के बिना जब नाई जाए पाई थन, और बतियो नाई करे देती अम्मा, कहती कि बातो नाई करे के है। बहुत हमें टेंशन है, हम का करी? अरे बहिनी, जानी ना, अरे बड़की जिज्जी बड़ी धुत चढ़ी ही है, अपने मनई करत ही कोई तो सुनता ही नाई ही। आजकल जुग जमाना नाई देखत ही, अपने वाली दुनिया रहत ही। अरे बहिनी, हम तुहसे काव कही, कहे के नाई चाही, हमरे एक ठो बुआ रही, तो वैसे हमार बुआ चली आई, मने झगड़ा लड़ाई भवा चली आई नैहरे ही, तो वे हमार फूफा आवे तीसरे दिन आने, बहुत आने आवे, वो सिफारिश करे, हमार बुआ जाए नाई। और वे हमरे माई जे रही ना, हमरे मतलब बुआ के अम्मा आजी हमार, वे पठवे नाई हमरे बुआ के यहाँ, कहे हम ना पठाइब, वो घरे ना पठाइब। ऐसे होते करते साल 6 महीना बीत गवा, बुआ हमार नाई गई। और बहिनी हमार फूफा दूसर बियाह कइ लिहिन। अब हमरे बुआ के ऊ गत भवा, जब हमार आजी मर गई, तो हमरे बुआ के ऊ गत भवा, बताओ, एक तो उनके मर्द छोड़ दीन, नाई ले गए, दूसर कइ लिहिन, और दूसरे में यहाँ नैहरो में यहाँ भाई भौजाई नाई, नहीं छोड़ दीन, कोई नाई अपने में कहिन, कहिन हम ना खाना पानी दिया बाय। अब नाई खाना पानी पावे कहूँ, ना घर ना नैहर, अब मैं का करवे, बड़ी गत भवा उनके। दिन भर बेर गोदी फोरे, नाई खाए पानी पावे, मांगे खाए। बहिनी, अब ही वही ही हमार बुआ बहुत परेशान रहत ही, कहूँ इनके घरे खाए लेती, कहूँ उनके घरे खाए लेती। बड़ी गत है, का करे? तो आपन बियाह घर छोड़े के ना चाही बहिनी। अब काव कही तोहरे अम्मा के यहाँ कुछ सुनत नाई। हम सब बहुत समझाइत हन कि बड़की जिज्जी हो बिटिया के यहाँ घर ना छोड़ाओ, पठाई दियो बियाह घरे, लेकिन वही नाई मानत ही, अपने वाले धुने ही कहा कि हम ना पठाइबे। तो बहिनी अब का करा जाए, जौन तोहार सबके जियरा मना कहे सोचो विचारो और का। अब काकी हम का करी, बहुत हमें टेंशन है। अरे हम अपने अम्मा से नहको में कहि दिहन कि हमें मारत गरियावत, ना कहे होई तो नीक रहत। अब वो सुन लिहिन अम्मा हमार वही बात धुनिया ही, अब हम का करी? बहुत अफसोस, हमरे ना भूख लागे ना प्यास लागे उन्हें टेंशन में ही है। अब का करी, हम ना यहरे में है ना वहरे में है, ना कुत्ता घर के ना घाट के। कोई के फोन आवत है, देखी केकर फोन है। अरे बिट्टी, ई तू केकर फोन लिहे बतुआत हो? फोन रखो, केकर फोन हुए? अरे अम्मा, अभी उठैबो नाई किहन है। ला देखी केकर फोन हुए, पता नहीं केकर नंबर है, नाई जाने में बैठे केकर नंबर, ला उठाई ले। नहीं, फोन रखो, काटो फोन, फोन ना उठावे के, के जाने कौन नंबर से वह फोन करत होई, हरामी नहीं के, फोन ना उठावे के, फोन रखो। ई हमरे केकर फोन बाजे लाग दादा। हाँ, हेलो। नमस्ते बहिनी, नमस्ते। अरे, के बोलत ही बहिनी? अरे चाची, हम पिंका बोलित हन, गुड़िया के देवरानी, पटीदारिन की देवरानी बोलित हन, गुड़िया तनी बात कराई दियो। अच्छा, अच्छा, लियो बहिनी, लियो, बतवाए लियो। अम्मा, केकर फोन हुए? पिंका के फोन हुए? अरे, हमार देवरानी हुए पटीदरिया में के, वही हमरे घर के पूरा खोज खबर जानत ही। लाओ तनी बतवाई, अपने घर के खोज खबर ली, देखी का हाल चाल है। हाँ, बोलो बहिनी, हैंड फ्री किहन, बोलो गुड़िया, बोलो बहिनी, बोलो। अरे पिंका बहिनी, का हाल चाल है? अरे गुड़िया बहिनी, का हाल चाल हम बताई दी, बहुत हाल चाल खराब है। अरे तोहार मरसेधु जे रहे, वही रूपा के यहाँ लेके भाग गए, कौनो पता नाई कल्हिये लेके भाग गए रूपा के, यहाँ पता ही ना है, पुलिस छानबीन लगावत है, कौनो पता ही ना है कहाँ लेके गए। अब कोर्ट मैरिज कराए लिहिन ही, अब उनके शादी होई गए, किसिम कोर्ट मैरिज होई गए, बोर्ड पक्का, लेकिन पता ना है कहूँ फरार है लिहा। अम्मा, हम तुसे कहत रहन कि हमें पटाई दियो, हमें नाई पटाई दियो, कहूँ दूसर लेके भाग गए, हम बताओ का करी? अरे गुड़िया बिटिया, तू टेंशन तनिको भर ना करो। हाँ, अरे उन्हें दुनिया से हेर लेके अइबे। हम जाइत हन पुलिस चौकी और जाइत हन एफआईआर करे। उनके घरा भरे लेके जाई, पुलिसवा बंद करी उठाए के, तब बताइहैं कि कहाँ है, कहाँ नाई है। वह ऐसे दूसरे बियाह करके छुट्टी पाई जइहैं? अरे बड़की जिज्जी, अब कुछ न कइ पइबो, जौन होए के रहा होई गवा, अब तोहार दाल गलावा ना गली। जब कोर्ट मैरिज